के बा। आ का हमरे तीजिया का नाई तोहरे सबका तेरा रे बा? सुनत हई साड़ी खरीदी जाती बा, चूड़ी खरीदी जात बा, कंगन, लाली, लिपस्टिक कुल खरीदी जात बाटे। आ कुल घरे लइके जइहें हुआँ दिए उनका। दउरा भर भर लइके जइहें कुल घरे पहुँचावे। काल के आई हुई में बहुत कुछ होइ गइल। और हम एतना दिन से आए, हमार कौनो हुई ना। हाँ, हाँ, बहिनी, बतिया तो सही कहती हाँ, यस तो नाई करे चाही। को चटकीला, तुहिन बतावा, का हम गलत कहत हई? गलत कहत होई तो बतावा। नाही, नाही, बड़की दीदी, गलत तो कुछ नाई कहती हाँ। अब एतना बा कि अब वो छोटी हुई, नई नोसर हुई, तब उनका ज्यादा ख्याल बाटे, ज्यादा सब ध्यान देता है वहाँ पे। और तू है चूंकि यहाँ पुरान। अब देखा जीजी, हमका तो जमा कहा करत, हम सीधे कही थी मुँह पे, हाँ। हम आड़े आड़े तो कुछ कही थी ना, चाहे केहू का नीक लागे और चाहे लागे बेकार। अब देखा, तू होइ गए हो पुरान, चार चार लड़का का महतारी होइ गए हो, त तहार वतना नाई तियरा जबाए, जतना छोटकी दुलहिनिया का तियरा जबाए। अब उ नई नोसर बा, त वकै ज्यादा तियरा करता है कुली घरे। अब यहमा नई नोसर वाली कवन बाती बाटे? आखिर तीजिया वनहु पूजा थी, और तीजिया हमहु पूजी थी, त हमारा त वतना ख्याल करे चाही, जतना छोटकी का ख्याल करता है कुली घरे। अब तू ही सब जनी बतावा, का हमार वतना ख्याल ना रखे चाहिए इनके सब का? छोटकी के ताई कहत यहाँ कि दउरा भर के सामान देबा, 5000 वाली साड़ी खरीदब, 10,000 वाली साड़ी खरीदब, 5000 वाला मेकअप खरीदब, त का हमरी ताई का 5000 वाली साड़ी ना खरीद पाउती? 5000 का, 500 वाली साड़ी ना खरीद के देहे हैं कि 500 वाली साड़ी खरीद के देहे हुए? अब इतनी गैर गुजरी तो नाय होई गए है हम, जितना इनके सब सोचती हैं। अरे तो काहे ना अपने मन से धुआ से कह दिया तू कि खरीद के लाई के दिए? अरे उहे तो भगवती का लूटा उछिन्नी का गाड़ा, उहे तो सगरव काला ही बाटे। हम तो कही तो का भगवती माई ना उठाए के लेके जाती हैं, जवन हमारे बारे में कुछ ना सोचता। हम तो कही रहे भगवान भगवती माई हाली से वका उठाई लाई जाए। अरे बहिनी, वही मनसेधू का ताई तीज भूखती है और वही का गरियाए जाती है, तो तोहरे तीज भूखे कौन फायदा बा? आ जब हमका उ कुछ लाए के दियबे ना करत है, जौन चीज के काम रहत है, तो कौने काम के बाय? हमहिन मन की ताई भूखी रही थी, भगवान जी से मनाई थी कि वका लंबी उम्र दिए, अच्छे अच्छे कमाए, कमाए, तरक्की करे, आगे बढ़ाए, बाकी हमारे लगे चाहे कुछ रहे और चाहे बरी जाए, सुलुगी जाए। कहो जीजी, देखी तो हरदम पहिर पहिर झमकाए रहा थी, बढ़िया लाली लिपस्टिक लगाए के, एंट पेंट कई के घूमा करा थी, कहत है कि कुछ दियबै नाय करते। आखिर तार मनसेधुआ ना दिया तब और के दिया था कमाई कमाई? आखिर मनसेधुआ ना लाए के दिया धुआ त का गौवा वाले लाए के देई हैं? इहे तो सगरो कमिया में बाटे। हम तो पहिर पहिर झमकाए तो गौवा वाले इहे तो जानत है, इहे तो जानत है कि हाँ मनसेधुआ कमाई कमाई लाई लाई दियत बाय, तब पहिर के झमकावत ही हैं। लेकिन असली बात का बा, असिल की बतिया तो केहू जानबै नाय करत है। अब देखा जीजी, तोहरे घरे में का हुअत बाय, का नाय हुअत बाय, वका केहू से बताऊ, तब्बे तो मनई जाने। अब ये सब बाटे, जे जवन देखत बा, उहे जाने कि हाँ, नीक नीक पहिरत हैं, झमकावत हैं, बाजारे रहती हैं, अपन खात पियत हैं, मौज मस्ती करती हैं। अरे जा हो चटकीला दीदी, तू तो जवन बात करती हैं, जतना मजा हम करती हैं ना, उ तो हम ही जानती हैं। काहे विश्वास ना पड़े बहिनी, अब अपने नैहरे में दुई बित्ता कपड़ा ना पाई ना, तो हमारे लत्ता झूले लत्ता। चिथरा लटकाए चलते हैं चिथरा, तो जौन मोछ टाइट कइके घूमत है ना चारा गाँव ले, इज्जतिया उनके माटी में मिली जात, माटी में, हाँ। उ तो कहा अपने नैहरे चली जावा करी थी कभो कभो हौका मौका, तो तीन चार साड़ी से कम नाई पाई थी। उहे तीन चार साड़ी लेके आई थी और जौन बाटे वही में हमहू पहिरी थी, वही में अपने बूढ़ा का पहिराई थी। आ घरे घरे कबो हमारे नंदी जवाई जाती तब वनहू सबका वही में के थमाई दी थी। आ इहे इतना करे के बावजूद बहिनी सब जनी कहा थी कि का करा थी हमारी ताई, का दई दिया थी। अरे जीजी, तोहर घर कई दिया खाया ताई, नंदिन ताई चाहे जतना कई दिया, लेकिन वह सब कुछ मानती नाय। बतावा ले, वनका महारानी का पठाई दी नैहरे, जाए के हुआँ आराम से मौज करती हैं, उनकी ताई कुली घरे तीजो लेके जाता है। राम दे बहिनी, कहत है जब से सुने हैं तब से हमार खूने खौलत बाय, हाँ, और कुछ नाय। अरे दुलहिन छोड़ा हटावा, अब तो पुरान होइ गया है, अब उ नई नोसर बाटे, पहली पहली बार तीज के बरत रखत बाय, तो परिवार वाले का फर्ज हुआ था कि तीजा पहुँचावे। लाई जात है तो लाई जाए दिया। या लखा बूढ़ा कुल हम जानी थी नाय, हाँ। अब वो छोट हुए तो, छोट हुए तो का करी, का हम बड़ी ना होई? वो छोट हुए तो हम बड़ी होई। पहले हमका देखे चाहे कि पहले वहाँ का देखी है। हाँ मटकऊ, बैठ के तू हियाँ पंचायत छाँटती है, हुआँ हम कब से घरे भरे में हेरत है। आए के हियाँ बैठ के पंचायत छाँटती है मटकऊ। चल मटकी, हमका खाना दे, हम खाई, हमरे भूख ही लाग बाटे। कामे पर से आवत, इनका घरे घरे हेरा। अपने घरे दुआरे बैठे के ना कहा मटकऊ का। चार ठो गोरू भैंसा है, उनके सबका नाई देखे के चाही, उनके सबका चारा वारा नाई खवावे का। आए के हियाँ फदरंगा मारती हैं गाँव भर में। का रे मटकी, घरे कौनो काम नाई ना, काम नाई ना कौनो तही का? आए के हियाँ गाँव भर के मेहररुआ के बाटुअर के हियाँ पंचायत छाँटती हैं मटकऊ। त का करी, वही घर ही में अकेला बैठी है चुरैलियन खान। एक जनी त पठाई दे यहाँ नैहरे जाके बैठी हैं, आराम से मजा करती हैं, आ हम वहीं चली ही अकेले कर कर मरी। अरे मोटकऊ, तू तो वही बेचारी कहाई में से मरी जाती है। कैसा बेचारी फेचारी, बेचारी ना टचारी, बेचारी बेचारी करे चला आया है। हमरे तो ई ना समझे में आवत है कि मेहरारू हम होई इनके और पछवा के छोटकी के लइके चलत हैं। आखिर हम तोहार मेहरारू होई तो हमार पछ तुमका लइके चले चाहे कि छोटकी के पछ लइके चलबा? मोटकऊ, नहीं के तोहार कुछ ज्यादा ही दिमाग चलत बा। जब चार जने के लइके ही बटुरबू ना तो तोहार दिमाग और ज्यादा ही चले लागत है। चल मोटकी, त घरे चल, घरे चल त तुअर बताई अब हम। अरे भैया, हमरे सब का कहती है, ई तो तोहर मेहरारू है, अपने बकती बा आऊ बाऊ। का रे माई, जब पंचायतिया बटुरे तो आऊ बाऊ बके ना ई मोटकी। जानबे करत हू, एकरे कुछ समझे में ना आवे, तो एकरे दिमाग ना आई ना, दिमाग का पैदा रही बाय। जब चार जनी बटुरा थीन तो फसर फसर लगाए रहती, वही मन के घरे के बुराई बतलाई है, वही मन के घरे के बुराई बताई है, तब तो घर खराब हुआ था। हाँ भैया, बतिया तो ठीक है कहत हा। हाँ भैया, सही कहत हा, लेकिन हमरे सब कुछ ना कहन, जवन कहत बा तोहर मेहरारू अपने बकती बा। मोटकऊ, अबहीं तू खड़ी होइके हमार मुँह ताकत हा। चल हाली घरे, चल, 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 चल। आई गए उछिन्नी गाड़ू। चली जाई घरे, नहीं तो हमार जीव खाई ले उछिन्नी गाड़ा। मोटकऊ नहीं के दिना भाई पंचायत, बिना पंचायत करे इनके खाना नहीं पचत है। देखत है बहिनी, हमरे सब तो कुछ कहतिउ नाहीं रहन, अपना ही पकड़ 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 छाड़िए रही अकेला है। अब बहिनी मनसेधुआ वैसे हुआ थी, इहे कहा थी कि बटुआरे रही चार मनई का सिखाई दी मेहरारू है। अरे अम्मा, का कहती है, आजकाल के मेहरारून का सिखावे का जरूरत नाहीं न, वैसा पहिलेन सीख के आए हैं। आजकाल के मेहरारू पहिलेन खान नाहीं बिदुवरे रहतीन। अरे बहिनी, तोहरे सब सिखावे कहती है, अरे वैसा तोहरे सबका पढ़ाए दइहैं, सिखावे के बतिये छोड़ा। हाँ भाई, तो रे बहिनी। अच्छा बहिनी, अब बैठ बैठ तोहरे सब पंचायती ना करा। तीजिया का तैयारी वैयारी करबो कि नाहीं? खाली है पंचायती करत जाबो। हाँ हो अम्मा, सही कहती है, वही तीजिया पूजे चले के बाय। हम तो भैया कालिन समकियरे कुल सामान मंगवाए लिहन है, कुल जुहाई जुगताई धरे है, खाली पूजे पूजे के बाय, नहाए धोए ली, साड़ी वाड़ी पहिरी ली, तैयार होई जाए तो फिर वही लागे जाबे सबके साथ ही। अरे बहिनी, जवन भूली बिछड़ी हुआ, वो चला जुगताई लिया, आ चला जाए सब जनी पूजे साथ ही। और समकियरन पूजा पाठ होई जाए तो यह भले रहे। हाँ हाँ अम्मा, सही कहती है, चला फिर। अरे और का हो दीदी, पंचायत करे कौनो फायदा वायदा नाहीं है। तीज की बरतिया कैनी निर्जन निराहार हो, कुशल कुशल रखिया शिव जी सेनुरा हमार हो। तीज की बरतिया कैनी निर्जन निराहार हो, कुशल कुशल रखिया शिव जी सेनुरा हमार हो। कुशल रखिया शिव जी सेनुरा हमार हो। जैसे के देहला शिव जी गौरा के प्यार हो, वैसे ही माने हमके पियावा हमार हो। जैसे के देहला शिव जी गौरा के प्यार हो, वैसे ही माने हमके पियावा हमार हो। तब कुशल कुशल रखिया शिव जी सेनुरा हमार हो। लिया लई जा तू अपन साड़ी पहिरी लिया। इहे साड़ी लेके आया है हमरी ताई तू, इहे पहिरे लायक हई हम? वकरी ताई 5000 रुपया वाली साड़ी लेके आया है, आ हमरी ताई, हमरी ताई 150 रुपया वाली साड़ी लेके आया है। हना लिया उछिन्नी गाड़ू, हना लिया, लिया पहिर लिया तू अपन साड़ी। साड़ी लेके आए हैं हमरी ताई उछिन्नी गाड़ू, 150 रुपया वाली साड़ी पहिरबे हम। पुरान पुरान धोती लेके आए हैं हमरी ताई, पुराने डिजाइन वाला। एका तो बुढ़िया ना पहिरे, हमरी ताई लेके आए हैं। अरे मलकिन, तुहिन तो कहे रहू कि तब पियर ले आया, कि तब लाल ले आया। तो हम कहे लावा दूना मेराउनी ले आई। आखिर का भवा बा, एतना नीक साड़ी बा, एतना नीक लागत बा, आधी लाल बा, आधी पियर बा। अब तुहका कवन दिक्कत होई गे? अरे हम कही तुहका इहे एक साड़ी मिली रही पुराने डिजाइन वाला, और तुहका कौनो नीक साड़ी नाहीं मिला पूरा बजरिया भरे में? इहे एक साड़ी रहा बहुत नीक। पुरान पुरान साड़ी लेके आए हैं हमरे ताई, बुढ़ियन वाली डिजाइन, इहे साड़ी पहिरे लायक हई हम? अरे तो महारानी, साड़िया नाहीं नीक बा, तो मेकअपवा काहे हमरे ऊपर बहाई दिया दिहा कि एहू में कौनो कमी बा मेकअपवा में? 30 रुपया वाली बिंदी बाटे, और चूरिया लेके आही, वही में जूरा बाटे, पर्स एक ठो लेके आही, मेहंदी लेके आही, क्लिचर बाटे, आ वही काजर बाटे, लिपस्टिक बा, पाउडर बा, और का चाही? कुल तो लेके आए है, तब काहे बहावत यहाँ? आ प्लस वही में 50 रुपया का शीशवा बाटे। अरे बहुत ज्यादा रुपया तनाई खर्च कर दे है यही मेकअपवा में। 5 रुपया वाली बिंदी, 10 रुपया का मेहंदी, 2 रुपया वाली गियटी सब बाटे, 20 रुपया वाला हमारी जन कंगन बाटे। कुल मिलाए के खाली 100 रुपया में होई गवा बाई। हमारी ताई खाली 100 रुपया का मेकअप, अब वकरी ताई, वकरी ताई 5000 रुपया का मेकअप लेके जाई है। अरे मलकिन, तू खाली पहिले आपन देखा, तू का करे वकरे पिछवा पारी रहत हियो? काहे वकरे पछवा परेशान रहत हियो तू? काहे का ना परेशान परेशान होई? आखिर वो छोट होई त हम बड़ी ना होई? पहिले हमका देखे के चाही कि पहिले वनका देखे के चाही? बतावा ले, वनकी ताई 5000 रुपया वाली साड़ी लइके जइहैं, हमरी ताई 500 रुपया वाली नाई। ओ देखा इनके सबके बहिनी, कटि मरि के हम घर दुआर सवाजी, आ नीक नीक ओढ़े पहिरे वही। कहत है उठा के बहाइ देबै, हाँ, जवनी पुरान पुरान साड़ी हमरी ताई लइके आए हैं। अब वही तोरे मुँहे पर फेंक दिया का हम बताइ दियत है। आ ले, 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 लइ जा आपन पुरान की साड़ी, लइ जा पहिरू तै, हमका नाहीं चाहिए पुरान पुरान बुढ़िया बाई वाली साड़ी। ए, ले। अरे राम हो, हमार तो जिंदगी झंडा होइ जात बा, जवन मेहरारू मिल गवा कि काउ बताई। अरे पूरा बाजार भइ टहरी डहरन, कम से कम 12-15 दुकानी पे चला गएन, एतना हेरेन, एतना हेरेन, तब कहीं उससे जाए के हमका एक साड़ी पसंद आए। अब एतना छाँट बीन के इनकी ताईं खरीद के लइके आए, तो यहूँ कहती हैं पुराने जमाना का साड़ी है। का जानी कौन बादर रखवा साड़ी इनका चाही। अब देखा मालकिन, हमार मजबूरी समझा, अब लइके आए ही तो कौनो खाना पहिन लिया तीजिया मा, फिर ओकरे बाद अब की आवत बा जन्माष्टमी, जन्माष्टमी के तोहरी ताईं नवा नवा साड़ी खरीद लियो तोहरे पसंद का। चली वो अपने पसंद का ले लियो तू ही। लेकिन अब बरस बरस के दिन जवन बाटे, ड्रामा ना फैलाओ, जानी कि ना? अब की जन्माष्टमी के तो हम 10,000 वाला लहंगा लिया बा, 5000 और 500 के चक्कर में ना पड़े। हाँ, ये का हम बताइ दियत हई। नहीं सोचा 500 में काम चलाइ लेबै। ई बुढ़ियावन वाली साड़ी आपन लिया तू उठाए, अब कल्ले में जहाँ से लइके आए रहे, वहीं जाके पहुँचा और बदल के दूसर साड़ी हमरी ताईं लइके आवा। अरे मालकिन, एतना जिद ना करा, अब हमरे लगे नाहीं ओतना पैसा बा कि तोहरी ताईं हम 5000 रुपया वाली साड़ी लइके आई। अब खरीद के ले आए ही कौनो खाना, जाना बाटे तीज पूज लिया, फिर जन्माष्टमी का तोहरी ताईं खरीद ही दिया भाई तोहरे पसंद का। अब ज्यादा जिद ना करा जानियो। हम कुछ ना जानी झिनकू बापा, एका जानी ली, हाँ, हमका 5000 वाली साड़ी चाहिए तो चाहिए, चाहे जैसे, चाहे जहाँ से लाइ के दिया तू। जब वो 5000 वाली साड़ी पहिरे तो हमहू 5000 वाली साड़ी पहिरब। चल खा मटका, तो हमारा एक बात कान खोल के सुन लिया, एतना मेहनत करके हम खरीद के लइके आ ही, इतना छाँट बीन के, तो एका वापस करके ना जाब हम। हाँ, पहिरे के होए पहिरियो, और ना है तो ना पहिरे के होए ना पहिरियो। धई दिहु बक्सा पेटी में लुकुवाई के। हमहू जाई देखी दादा गवा है तीज के सामान खरीदे छोटकी ताईं। देखी खरीदिन वरीदिन कि नाहीं, नाहीं तो वहीं बैठ के लखत हो जाई, मनहु का आनी लाई। और नाहीं तो हियाँ तोहरे चक्कर में पड़ब ना, तो यहीं चक्कर में पड़े रही जाबे। जाई हाली से सामानवा लेवा जाई दादा के सथवा, अबही छोटकी खिया जाए के बाए। तैया तैली पहुँची जावा जय समकिया रे। ए हे उछिन्नी गाड़ू, हे, हे लखा, रुका ता, रुका, कहाँ जाता है अकेले? तू का सोचत हा, तू का हम अकेले जाए दिया बा छोटकी खिया? हमहू चलबै साथे। देखी तोहरे सब का का मन का दिया थिया। तैं का करे जाबी मोटकी, तैं का देखे जाबी? तैं का हुआँ जाए कौनो जरूरत नाहीं, तो यहीं घरे में बैठू। अरे कम से कम हमहू तो चल के देखी का का तोहरे सब दिया थिया। ऐसे थोड़ा हम तोहरे सब भाई अकेले जाए दिया भाई कि जवन मन कहे तवन आपन उठाए उठाए देहे रहा। चुपाई मार के यही घरहिन में तीज पूजा मोटकौ, हुआँ थोबड़ा देखावे नाहीं जाए के बाय तुहू का, जानी? या लखा तो तुहू का नाहीं जाए के बा हुआँ थोबड़ा देखावे, जाने कि नाहीं? हाँ, चुपाई मार के तुहू यही घरहिन बैठा। जब हमका नाहीं जाए के बा तो तुहू का नाहीं जाए के बा। अब्बे बाबा जइहें दई अइहें तीज। अरे मोटकौ नहीं के तुहू का के समझावे, सब थक जइहें समझावत समझावत। अब हम बड़ा भाई होई तो का हम पहुँचवाए नाहीं सकी, तब दादा के भेजी अकेले? अरे अब कई बूढ़ा बलाए हैं, दादा को बलाए नहीं, हमहू को बलाए हैं। हाँ, तो जब तुहू जाबा, दादा चला जइहें, तो हमहू यहीं अकेले ना पूजब तीज। हाँ, हमहू चलबै वहीं, हमहू पूजब साथे। ढेर मनई रहत ही, सबके साथे मिली जुली के पूजा पाठ करे, तब नीक लागत है। यहीं अकेले बैठ के पूजा करे के हो। यहाँ जैसे लागत बा पगलाई गए है हम। चार मनई देखा तो मनहू हंसे। का रे मोटकी, तोहरे समझ में ना आवत बाई का? नहीं, नहीं, हमरे ना समझे में आवत बाई। कल्ले में पुरान साड़ी आपन लइके जा, हमरे ता बदल के दूसर साड़ी लइके आवा नीक नीक। ऐसे अकेले तो ना जाए देब, हमहू चलबै छोटकी खिया। का भा भैया, का करे दुल्हनिया बिगड़ी बाय? अरे कुछु नाहीं दादा, जाकर तो मुँह ही बा फुलावे वाला, मुँह फुलावे करे झूठा ही। अच्छा फिर ठीक बा भैया, कौनो बात ही ना, हना लिए देखा झरम तीज का सामान लइके आए है। देखा तो कुल सामानवा ठीक बा कि नाहीं? 5000 वाली साड़ी बाटे और 5000 रुपया का मेकअप बाटे। हना लिए देखा चेक कर लिया, कौनो सामान के कमी होए तो बताया, फिर से जब ले आऊ। यही झोरा में नीचे फल फ्रूट बाटे और ऊपर जौन बाटे कपड़ा लत्ता बा, फिर मेकअप बा। अरे बाबा, मन का काव देखाओ बा, हियाँ लावा हमका दिया। लावा बाबा, लावा। अरे मोरी मैया रे, 5000 रुपया वाली साड़ी। अरे मोरी मैया, केतना बढ़िया बा, लका लका हुआ। 5000 का साड़ी आ 5000 का मेकअप आ ऊपर से फल फ्रूट। अरे मोरी मैया, बड़ा नीक लागत बा साड़िया, राम रे, बहुत गजब के बा। केतना वीआईपी, वीआईपी सामान, अरे मोरी मैया। ज्यादा ना दिया खटुआ बाटावा मटकाऊ, तहार ना आटे, छोटकी के ताई लइके आए हैं बाबा। तू ज्यादा चपर चपर ना करा किर्राऊ, तोहरे कमाई में तो रोजे आगी लाग रहत है। कहिया तोहरे कमाई का हम पहिरे के पाउब 5000 वाली साड़ी, हमरी जान तो सपने में नाई। कल्ला में चुपाई मार के खड़ा रहे जहाँ खड़ा है, नाई तब बताओ तोहर। ये सब आई ना बाबा, ई जवन साड़िया लइके आए हैं, ई हमका बहुत पसंद बाय। आ इहे साड़ी पहिर के हम तीज पूजब। अरे लेकिन दुल्हन, ई तो हम छोटकी के ताई लइके आए है साड़िया। अरे बाबा, छोटकी वटकी का हटावा, पहिले बड़की के ताई तब फिर छोटकी के ताई सोचा है। पहिले हम आएंगे, पहिले छटकी आई। बाबा जौन बाटे ई साड़िया हमहिन लेबै, जौन मेकअप के सामान लेके आए हैं, इहउ कुल हमहिन लेबै। अरे मोटकऊ, जब तू कुल लाइन लेबो त छटकी का पहिरे, का ओढ़े? नाहीं ना तो दूसर जाए के लिया, हमा का बहे है, नाहीं तो। अब जवन सामान हमरे हाथे मा आइगा, वका हम दियब ना, कतई ना दियबै। हमरे हाथे मा आइगा, जान लिया हमार होइगा। अगर छोटकी ताईं लइ जाए को तो जाए के दूसर खरीद के लेके आवा, तब वही लागे लेके जा। हाँ, काहे से पैसवा बटोर के धरे नहीं है, जाई दूसर लेके आई। कहत है मोटकी चुपाई मार। हाँ, ज्यादा हमार दिमाग खराब ना करे, हम बताइ दियत है। चुपाई मार के धरा दिया कि नहीं कुल सामानवा? अरे बनवारी बेटवा, चुपाई मार, शांत रहो। अच्छा तो ठीक बा दुलहिन, जब तुमका इहे सामानवा पसंद बा, इहे साड़िया पसंद बा, त लइ लिया, तुहिन लइ लिया। छोटकी के दान जवन बा, जाई दूसर खरीदी लाई। या दादा, जवन हमरे लगा पैसवा रहा, कुल तुमका दइ दिहन झार के। अब तो हमरे लगे चवन्नी ना, कहाँ से दी हम? अब जब पैसवा ही ना, ना यका, तो कहाँ से खरीदबा कुल सामानवा? अरे बनवारी बेटवा, अब पतोहिया चाहे छोटकी होए, चाहे बड़की होए, अब दोनों जने के तो बराबर हक बनत है ना, दोनों जने के तो बराबर देखे के परे। जवन वनका दिया, उहे तो बड़की को दियबै। चला, हमरे खतवा 5000 रुपया बाय, उहे निकाल के जौन बा छोटकी ताईं सामान खरीद लावा जाए। और दोनों जने फट से तैयार होइ जाए, फिर चला जाए। चला बाबा, फिर ठीक बाय। अब तोहरे करेजा ठंडा के पड़ी गा मोटकऊ। हाँ, हाँ, एकदम जुड़ाई के बरफ जामी गवा हमरे करेजवा मा। अब वही का हमरे करेजवा मा ठंडा के परा। हाँ, तो यही मुँह बना के खड़ी ना रहा, जा हाली से तैयार हुआ, चला निखरा। देखियो बहिनी, बिना जिद करे कौनो सामान मिले वाला नाहीं ना। हाँ, कौनो चीज लिए कि ताईं जिद करब जरूरी बाटे, चाहे रहा घरे और चाहे रहा बहिरे। अच्छा मोटका बा, बस करा, ज्यादा ज्ञान ना बांटा, जानी कि नाहीं? चला एक तो हाली जा तैयार हुआ, नाहीं तो हमरे सब चला जाबे, यहीं बैठ के ज्ञान बांटी हो। देखत है बहिनिया के बहुत जलन हुआ था हमका खुश देखि के, इनका हमार खुशी देखे रहा नाहीं जात। जाई बहिनी हाली से झटपट तैयार होइ जाई, नाहीं तो बाबा छोड़ के चला जाइहैं इनके सब हमका। हाँ, अकेला रह जाही। हे बहिनी, अब की जात है अपने दौरान खिया, अब की हमहू वहीं तीज पूजब। अरे तैयार भई मलकिन कि अबहीं नाहीं? हाँ, हाँ, झिनकू बाबा, बस तैयार होइ गए, तैयार होइ गए। बस 5 मिनट और रुकी जा, बस आइ गए। एक घंटा से मोटकी कहती बा, 5 मिनट रुकी जा, 5 मिनट रुकी जा। का जानी केतना मेकअप करत बा, आए हुआ त बा। चला एक तो चला, नाहीं तो हमरे सब जात है, यहीं रही अकेले। अरे रही जा, मार न रात, हाँ, 5 मिनट रुकी नाहीं पावत, हाँ, मेकअपवा कइली त वही लागे आई। जरे जाए का जानी कहाँ कजरवा होइगा। वही यही टोकरिया में त रहा का होइगा। हाँ, हे यह नीचवा गिरा बा, तब त कहीं का होइगा। मोटकऊ नहीं के तो यहीं काजल लिपस्टिक लगावा, हमरे सब जाती है। अब वहीं मेकअप करा, जब खूब मेकअप कइली 12 बजे वाली, तब वही लागे आई, हमरे सब जात है। मोटकऊ नहीं के तो यहीं काजल लिपस्टिक लगावा, हमरे सब जाती है। अब वहीं मेकअप करा, जब खूब मेकअप कइली 12 बजे वाली, तब वही लागे आई, हमरे सब जात है। तीन चार देर में मारी ऐंठा लागत है। चला। अच्छा, तब आ गई मोटकऊ? हाँ, आइ तो गयो। हम तो कही अबहीं और लागे 10-12 घंटा। कहूँ जाई थी बहिरा तो तू नीक के हमका मेकअप नाहीं करे देतिया कहियो। कौनो खान लबर सबर तैयार होइके आवती है। अरे नाहीं करे यहाँ तो के तुमका रोके बा, जाती काहे ना? जा नीक के मेकअप कइ लिया खूब, आज से लइके बिहान ले, तो फिर वही लागे परसों निखरियो। जा, तू मेकअप करा, तब तक हमरे सब चलते तीज ऊज मनाउ। जब बोलबा तब तू उल्टे बोलबा, का जानी कहाँ बैठा रहे हमरी ताईं। करियवा नाग खान, दुनिया में तुहिन का हमहिन मिलन खाली। 5 घंटा के बाद निकली यहाँ तैयार होइके मोटकऊ, अब तू ही कबोधन कर दिया, हाँ? कबोधन करे के हो तो यहीं तू रहा, हमरे सब जात है। नाहीं तो अगर चले के हो तो चुपाई मार के मुँह बंद कइके चला। तो कैसे चली? डौरवा लियाबा तब तो चलबै। का कहू मोटकऊ, हमहिन डौरवा लियाब? तू न लियाबा तो और के ले? का मेहरारू लइके चलत हिन डौरा? देखा दिहा मोटकऊ, 2000 रुपया लगा के कोट अपन टाइट करवाए है, इतना फिटिंग करवाए है, और 500 रुपया वाला चश्मा खरीदे है दबंग वाला, 1500 रुपया दइके बारे में डाई लगवा के एका टेंट करवाए है, बढ़िया कटिंग करवाए है, इतना स्मार्ट लागत है। और तू का कहत है डौरा लैली, डौरा लैली तो उन्हें हमार फैशन में कुल खराब होइ जाए। इतना बढ़िया बारे बारे पेंट करवा के बढ़िया हीरो बना है, चली डौरा लइके हम। लागत बा हमका बेइज्जती करावे के बा आपन। ओहो, भाईहू के नैहरे जात है फैशन बनाई के। अल्लाह मना लिए डौरवा पकड़ा मुड़वा पे आराम से चला, जाने कि नहीं, नहीं तो बापा तहन ही फैशन झाड़ दिया बा, हाँ, बड़ा फैशन वाला बना हुआ बाटा। नहीं तो हमका जानते हैं ना ये बहिन, बहुत ज्यादा फैशन देखावे के होए ना, तो फैशन खाली हमरे ना आगे देखावा करे, हाँ। जरूरत नहीं ना गौवा भरे का, टोलवा भरे के मेहरारुअन का फैशन देखावे का। बनवारी बेटवा अबहीं नाहीं तैयार भया। हाली से चलते आ राजू, बड़ी लेट हुआ था भाई। अरे बाबा, हम तो 1 घंटा पहिले से तैयार होइके बैठा हई। जब तैयार हया तो चलते ना, डौरवा उठावा मुड़वा पर लइके चला। लइ लिया डौरवा, चला हाली हाली। यह देखा, एनहू आइ गई बीच में सुधि करावे, अब लेके तो भुलानी रही, फिर सुधि कराइ दिहे। हे लावा मोटकऊ दिया डौरवा, लावा लइ चली। जब डौरा वौरा हमहिन का लइके जाए के बाटे, तो ये मोटका का जनी का करे देखती हैं। चली यहाँ मुँह देखावा आपन। अच्छा, अब तू का करे जाता है? हम तो जाबे मान लिया तो हुआँ पूजा पाठ कर लेबे, अब तू का करबा हुआँ जाए के? हुआँ तोहार कौनो काम ना है, तू घरे रहा, तू का ना जाए के बाय, हमहू बाबा चली जाबे। हियाँ लावा मोटकऊ, डौरावा दिए दिया कि नाहीं? लावा लइके चली। चला बाबा, खूब तेज रफ्तार मा। हाँ, चला बेटवा, चला दुलहिन, आवा। अउ हाँ मोटकऊ, जब नकचावा जाए, घरे पहुँचे वाला रह जाए, तो डौरा तू लइ लिहू अपने मूड़े पे। हमका बेइज्जती ना करावे के बाय। इतना महँग के कपड़ा पहिरे ही, चश्मा उश्मा लगाए ही, एंट पेंट कइ के डौरा लइके चलबे हम। अरे पहिले तू घरा ले चला बा तो। चला अब हम तहार फैशन निखारी लियब खूब नीक के हैं। मारा बड़ा फैशन देखावे वाला बनाया है। नकचाने पलाई लिहो। अबे लेबे खूब नीक के। चला तू। चले रहा बाबा, चले रहा हाई स्पीड मा। तैहा हाली से पहुँचा जाए। अरे जब इतना ही हाली बाटे तो काहे नहीं एक हेलीकॉप्टर बुक कर लिए थे। हेलीकॉप्टर बुक करे होते, तीनों जने बैठ रहा जात गाँव में से, पहुँचे जात भर्रा से। हाँ, हाँ, मोटका, काहे ना हेलीकॉप्टर बुक कर ली? काहे से तहार दादा रुपयवा देहे हैं ना, गड्डी का दइन देहे हैं, वैसे हेलीकॉप्टर बुक कर ली, लइके चली तोहरे सबका बैठाए के। देहे तो रहे हमार दादा फटफटिया, वही काहे ना बैठाए के लइके चलतिया। जैसे देहे रहे फटफटिया, वैसे 4 दिन मा होइगा फटफटवा। कौनो काम कहीं ना आए ना। बस इहे कबाड़ी वाले का दियर बाय, केतना जल्दी कबाड़ी वाले आ जाए, वका हम बेच दी। तोहरे दम बा तो अपने खरीद लिया, काहे ना खरीद लिया त्या? अच्छा, एक काम करा, हे लावा डौरा हमका दिया, और डौरा लेके हम जाई और तोहरे दुइ जने यहीं बाज लिया, खूब लाड़ी लिया। अच्छा, और वहू से ना पेट भरे तो यहीं झोंटा नचौवल कइ लिया जा, मूड़ फोड़ौवल कइ लिया जा, तब तो पेट भरी जाए, तब वही लागे आवा जाए दोनों जने। अच्छा चला बाबा, लड़ा बोड़ा बना, हमार कौनो गलती ना रही बाबा, ये मोटकी है पगलानी बाटे। हाँ, हाँ, काहे ना, हमरा तो सगरो गलतिये बाटे। तू तो राजा हरिश्चंद्र भवा है ना, तू कहाँ कुछ बोलबा? अरे दुलहिनिया, जहाँ चलत है पहिले हुआँ चल, का करे डरामा मचाई है? अरे बाबा, हम का कर सही, हम तो चलती नहीं सी अभी। ये नहीं का जानी का बिचा बिचा टुन्न टुन्न बोला करत है। अच्छा, अब मुँह बंद करके चुपाई मार के दोनों जने चला, केउ बोलत ना रहे। हाँ, बतावा ले, छोटे बड़े कौनो लिहाजी नाई ना, आगे आगे हम चलत हई और पाछे पाछे इनके दो जने बाजत आवत हैं। हाँ, चले रहा बाबा, चले रहा। अरे मोटका दुलहिन, जाती है अपने देवरानी खिया तीज पूजे, तो ऐसे सुने सराई जाबू? तब और का करी बाबा? अरे कुछ गीत गौनाई जानत हुआ त गावा कुछ। अरे तोहार अम्मा जब रहिन घर से बहिरे निकले, चाहे नैहरे जाए के खेते बारी जाए, रिश्तेदारी जाए, नहीं बाजारे जाए, पूरे राही भरे में गौतीन जाती रहिन, उनका मुँह बंद ना होत रहा कब्बो। जानी मोटका दुलहिन, हरदम गौतीन जाती रहिन, सोहर गावै, नटका गावै, बन्ना गीत गावै, पचरा गावै। आ जहाँ पूजा पाठ करती रहिन, हुआँ कम से कम बैठ के 2 घंटा ले गौनाई गावै। हे दादा, तोहार पतोहियो माई से कम नाई ना, और कौनो टहली मा, कौनो चीज मा तेज हुआ या ना हुआ, लेकिन गौनाई गावै मा और नाचे मा सबसे ज्यादा तेज हैं। हे लखा, हम कौनो नचनिया ना होई, जाने कि नाई है, नाचब नाचब करे यहाँ। अरे जब कहूँ शादी वादी रहत है तो जन बाटे डीजे उजे बाजे लागत त नाच दीदी थुअर थार। अच्छा, अब दुलहिनिया गाओ कुछ, मन मनसाने हुआ तीन चीज मन लागे चले मा, तो तैहे जल्दी पहुँच जावा जाए। अच्छा फिर ठीक बाय बाबा, कौनो गौनैया सुधियाई ली त वही लागे गाई। हाँ, कुछ गावा दुलहिन तब ठिकाए, नाहीं तो वो से ठिकाए ना। ओ सखी सावन मा सैया रिसियाई गए, हमसे खोहाई गए ना। हो सखी सावन मा सैया रिसियाई गए, हमसे खोहाई गए ना। हो कवन कारण हम कसूर, हमसे रहे दूर दूर। कारण कवन हम कसूर, हमसे रहे दूर दूर। हो कौने टेंशन मा यतना दुबराई गए, हमसे खोहाई गए ना। कौने टेंशन मा यतना दुबराई गए, हमसे खोहाई गए ना। हो सखी सावन मा सैया रिसियाई गए, हमसे खोहाई गए ना। सखी सावन मा सैया रिसियाई गए, हमसे खोहाई गए ना। हाँ मोटका, इहे कुल गाई, और तुमका कौनो गौनाई तो मिला ना हुए। अरे झिनकू बापा, इतना एम्मे रिसियाए वाली कवन बात बा? अब जवन मुँहे पे आएगा, तवन गाय दिया। मुँहे पे आएगा, तवन गाय दिया। पूजा पाठ करे जाती है तो ई ना कि कौनो पीर वाला गौनाई गाई। लिया ले, अब फिर शुरू होएगा तोहरे दुई जने का। देखा तब हा बाबा, ये नहीं आए, माँ टुपुर टुपुर करे हैं बीच में। या काम करा दुलहिन, अब गाना बजाना ही बंद करा, चला वैसे चला। निर्जल उपवास कइनी बानी निराहार हो। निर्जल उपवास कइनी बानी निराहार हो। तीज के बरत हम उठावनी तोहार हो। तीज के बरत हम उठावनी तोहार हो। निर्जल उपवास बानी निर्जल निराहार हो। कुशल कुशल रखिया शिव जी सेनुरा हमार। कुशल कुशल रखिया शिव जी सेनुरा हमार हो। कुशल कुशल रखिया शिव जी सेनुरा हमार हो। जैसे कि दिहला शिव जी गौरा के प्यार हो, वैसन ही चाही हमके पियावा हमार हो। जैसे कि दिहला शिव जी गौरा के प्यार हो, वैसे ही मांगी हमके पियावा हमार हो। हाँ, जैसे कि दिहला शिव जी गौरा के प्यार हो, वैसे ही माने हमके पियावा हमार हो। आरती देखवली है थरिया में दियावा बार के, कुशल कुशल रखिया शिव जी सेनुरा हमार हो। आरती देखावेली थाली में दिया बार के, कुशल कुशल रखिया शिव जी सेनुरा हमार हो। कुशल कुशल रखिया शिव जी सेनुरा हमार हो। अरे ऐसे ही बनल रहे हमर परिवार हो, ऐसन ही बनल रहे हमर परिवार हो। ऐसे ही बनल रहे हमर परिवार हो। आ कुशल कुशल रखिया शिव जी सेनुरा हमार हो। कुशल कुशल रखिया शिव जी सेनुरा हमार हो। कुशल कुशल रखिया शिव जी सेनुरा हमार हो। रखिया सलामत शिव जी सेनुरा हमार हो। रखिया सलामत शिव जी सेनुरा हमार हो। निर्जल उपवास बानी, निर्जल निराहार हो। कुशल कुशल रखिया शिव जी सेनुरा हमार हो। कुशल कुशल रखिया शिव जी सेनुरा हमार हो। पियवा बसल बड़े हमरा धड़कन में, हमर संसार बा उनके चरण में। पियवा बसल बड़े हमरे धड़कन में, हमर संसार बा बस उनके चरण में। तीज के बरतिया कैली निर्जल निराहार हो, कुशल कुशल रखिहा शिव जी सेनुरा हमार हो। तीज के बरतिया कैली निर्जल निराहार हो, कुशल कुशल रखिहा शिव जी सेनुरा हमार हो। कुशल कुशल रखिहा शिव जी सेनुरा हमार हो। जैसे के दिहला शिव जी गौरा के प्यार हो, वैसे ही माने हमके पियावा हमार हो। जैसे के दिहला शिव जी गौरा के प्यार हो, वैसे ही माने हमके पियावा हमार हो। कुशल कुशल रखिया शिव जी सजना हमार हो। अब देखा तोहरे सब जनी एतना जनी जुटी है, और हमहीं से खाली गवावतिया। अब तोहरे सब जनी का ठीक गावा जानी कि नाय? हाँ। अरे जीजी, तोहरे आगे केहू का गवनई नीकइ न लागे, तू ही गावा। अरे बहिनी, बस बात ही नाय ना, गावे तो हम गाइन देते ना, लेकिन जवन बाटे ना, एहन बीच में हमार तबियत बहुत खराब रहत रही ना, यही से हमार वतना मन नाय कहत गावे बजावे के, हैं। नाय तो गवनई का का बा, गवनई तो हमरे एक से एक आवत है, खाली सुने जा बस। लेकिन ऐसे ही हमार तबियत थोड़ा कम ठीक बा ना, यही के मारा गाय नाय पावत है, हमार वतना मने नाय कहत बा। अब तोहरे सब जनी आपन आपन वाली काढ़ावत जा। चला बड़की जीजी, हमहीं एक ठी काढ़ाई दियत हई, और तोहरे सब जनी पुरवावत जा। हाँ, हाँ, ललका जीजी गावा, हमारे सब हई नाय पुरवावे की तो। पूजली चरनिया तोहार हे गौरा मैया, पूजली चरनिया तोहार हे गौरा मैया, मांगेली इहे वरदान हे गौरा मैया, मांगेली इहे वरदान हे गौरा मैया। चमकत रहे मैया लीलरा पे बिंदिया, चमकत रहे मैया लीलरा पे बिंदिया हो। सेनुरा से भरल रहे मांग हे गौरा मैया, सेनुरा से भरल रहे मांग हे गौरा मैया, सेनुरा से भरल रहे मांग हे गौरा मैया। पूजेली चरनिया तोहार हे गौरा मैया, पूजेली चरनिया तोहार हे गौरा मैया। हे बहिनी, हे बहिनी, रुकी जा, पहिले चला तीज मैया का पूजा उजा कइ लिया जाए, फिर ओकरी बाद गौनई गावा जाए। हाँ बड़की जीजी, जीजी, सही कहती है तू। अबहीं थोड़ी देर की ताईं गौनई बंद कइ दिया जाओ, जौन बाटे अपने अपने मन मा तीज माई से मनाइ लिया, जौन जौन माँगे क होई माँग लिया जा। हे भगवान भोलेनाथ, गौरा पार्वती मैया, हमरे दुनो परानी मा कहियो नीक से बैठती नाय, बिना झगड़ा झंझट के कहियो खाना नाय धसत। त हे भगवान भोलेनाथ जी, कौनो उपाय करा जाए कि हमरे दुनो परानी के बीच मा झगड़ा ना होए कहियो। अब पहिले झगड़ा होत रही त कौनो बात ही नाय रही, अकेले हैंडल कइ लेत रहन हम, लेकिन अब त चार ठो गदहरा होइ गवा हैं, त बड़ी दिक्कत ही होत है। त भगवान भोलेनाथ जी, हमरे ऊपर आशीर्वाद बरसावा जाए भगवान जी। जय भगवान भोलेनाथ जी, तिनची दया करा हमरे ऊपर भगवान जी, दया करा, हमरे दुनो जनी के बीच मा झगड़ा ना होए। हे गौरा पार्वती मैया, हमका हमार मनसेधू एतना मोहाए लागे, एतना ज्यादा मोहाए लागे कि जवन चीज मांगी तुरंत लाए के हाजिर कइ दिए, तुरंत लाए के हमरे हाथे में पकड़ाई दिए। अगर हम 10,000 वाली साड़ी और 5,000 वाली मेकअप मंगाई ली, त तुरंत हमार मनसेधू हमका लाए के हाजिर कइ दिए। हे भगवान भोलेनाथ जी, कृपा बरसावा जाए भगवान जी, कृपा बरसावा जाए हमरे ऊपर। हे गौरा पार्वती मैया, हमका हमार मनसेधू एतना मोहाए लागे, एतना ज्यादा मोहाए लागे कि हमरे बिना रही न पावे एक्को छीना। अब खाली हमरे अलावा कौनो मेहरारू का ताके न, फुटही आँखी न ताके। हाँ, भगवान भोलेनाथ अइसन जादू चलाइ दिए, अइसन जादू चलाइ दिए कि हमहिन का दिनौ रात देखें। घर से बाहर जाए त खाली हमरा याद रहे वनका। एक्कै घंटा में जहाँ कहूँ जाए, तब के तुरंते छटपटाए के भाग आवे घरे। भगवान भोलेनाथ जी एतना आशीर्वाद बरसावा जाए, हमरे मनसेधू खूब ढेर ढेर रुपया कमाए और खूब ढेर ढेर हमका मनावा करे। बस पार्वती मैया, भगवान भोलेनाथ जी, कृपा बरसावा जाए, एतना कृपा कइ दिया जाए। जय भोलेनाथ, जय हो गौरा पार्वती मैया। हे भगवान भोलेनाथ जी, गौरा पार्वती मैया, हमरे मनसेधू का अइसन आशीर्वाद दिया जाए ना कि हमरे मनसेधू का लॉटरी लाग जाए। हैं, महीना भरे में कम से कम 5-6 लाख रुपया कमाए। हमरे मनसेधू एतना रुपया कमाए, एतना रुपया कमाए कि एक्कै साल भरे में हमरे सब करोड़पति होइ जाए। हाँ, और हमरे सबके घर जैसन केहू, और गाँव में केहू के घर ही ना रहे। हमरे सबके केतना अमीर दुनिया में केहू रही ना जाए, सबसे ज्यादा अमीर हमरे दुनो परानी रही। जय हो गौरा पार्वती मैया, जय हो भगवान भोलेनाथ, कृपा बरसावा जाए भगवान जी, कृपा बरसावा जाए। हमरे हसबैंड कइ नौकरी लगवाई जाए भगवान जी। जय हो गौरा पार्वती मैया, हमरे मनसेधू का जल्दी से जल्दी लॉटरी लगवाई दिया माता रानी। जय हो भगवान भोलेनाथ, जय हो गौरा पार्वती मैया की जय हो भगवान भोलेनाथ जी। हे भगवान भोलेनाथ जी, हमरे बूढ़ा का सतबुद्धि दिया। हमार बूढ़ा हमसे दिनौ रात लड़ा करा थी, हमसे बहुत झगड़ा करा थी, दिनौ रात गरियावा करा थी। बस भगवान भोलेनाथ जी इनका अकिलिया फेर दिया, आ हमका ये ना गरियावे, आ ना तो इनका उठाए लिया। हाँ बाबा, नाहीं तो जबले कि ई बुढ़िया जिंदी रहे, तबले ना हमहिन सुखी रहबा, और ना हमरे टोले मोहल्ला वाले सुखी रह पइहैं। दुलहिनिया तो बड़ी देर से अँखिया मुंदी मुंदी मनौती मानतिया हैं, हमहू कुछ मांग ली भोलेनाथ जी से का? ए बहिनी, जब सबही मानत हईन तो काहे हमहिन पाछे हटी, हमहू कुछ मांग लिया थई। जय हो भगवान भोलेनाथ, गौरा पार्वती मैया। हे भगवान भोलेनाथ जी, हमका और कुछ ना चाही, बस खाली यही एक वरदान दिया कि जवन ये सब जनी मानत हैं ना, जवन मांगत हैं, यक्कौ जनी का कुछ दिया ना। इनके सब जनी जवन जवन मनौती माने हुए, जवन जवन चीज मांगे हुए, यक्कौ जनी का पूरा ना हुए। जय हो भगवान भोलेनाथ, जय हो गौरा पार्वती मैया। हे देखा बहिनी, जब बूढ़ा उढ़ा सब मनौती मांग लिहिन, त हम काहे का पाछे हटी, हमहू कुछ मांग लिया था अपनी ताई। जय हो भगवान भोलेनाथ जी, भगवान जी हमरे ऊपर कृपा बरसावा जाए। अब्बे हम हियाँ से पूजा कइके जाई, तलाही में हमका 5 करोड़ रुपया मिली जाए फ्री में। बस वही रास्ता में कहूँ 5 करोड़ रुपया परुआ पाई जाई, हमार लॉटरी लागी जाए और खूब अमीर होइ जाई, हमसे अमीर केहू रहे ना। हे भगवान भोलेनाथ जी, हमरे ऊपर कृपा बरसावा जाए, हम मोदी से ज्यादा अमीर होइ जाई, हमरे ही राज चले पूरे दुनिया में। जय हो भगवान भोलेनाथ जी, कृपा बरसावा जाए भगवान जी। जय हो गौरा पार्वती मैया, जय हो तीज मैया की, जय हो तीज मैया की। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। और कमेंट में लिख के बतावा जाए कि आप लोग का हमरे सबका वीडियो कैसन लाग। अब भैया कमेंट में आपन आपन नाम जरूर लिख दिया जाइए। वीडियो अगर आप लोग का पसंद आए हुए तो वीडियो का लाइक करा जाए और चैनल का अभी तक अगर सब्सक्राइब ना